उन्हों गलतियाँ रहत होई, वैसे थोड़ी होइ जात है। हाँ, तो दोनों जन का हुए, लेकिन उनके अम्मा ना हमेशा लड़ा करत ही। हमरा नैहर वाले चढ़बे, चढ़बे हमरा नैहर वाले। ठीक है, छोड़ दियो। हाँ, गटइया दबाई दे, हमरा नैहर वाले चढ़बो तो। अम्मा। का होय भैया? हियाँ काहे बैठी? तब हियाँ ना बैठी रहे, तब तोहरे मेहरारू के मार सही। मार साहब, ई कौन बात होय? मारत ही, हाथ वाथ पकड़ के ऐंठ देत ही। खाना पानी मांगो तो गटइया दबावत ही। हमार मेहरुआ मारत ही? तब का, अपन एक किनारे बरामदा में बैठी है यहाँ, का करी, मार खाई। काहे मारत ही भाई? कुछ कहियो रहा? कुछु ना कहन है। हाँ, वैसे में बौरानी दिमाग चढ़ा। वैसे भैया चिल्लान करत ही, बड़ी झगड़ा करत ही, हम का कही तुसे? हम रही थी तब तो कुछ नहीं बोलत ही। तब नाई बोलत हो, चला जात है, तब झगड़ा करत ही, चिल्लान करत ही हर घड़ी। हाँ। तब? तो तू का मारी नहीं, हाथ उठाए तो? मारी नहीं भैया, तो पकड़ के ऐंठ दीस, ओकरे बाद में तू बोलते नहीं हो कुछ। अरे हम जान पाए तब तो बोलब अम्मा, अब इनका हम तो अब हाथ गोड़ तूरे दी था। घर में रहा था, उतना ध्यान दिया करो, नाहीं जानत हो कुछ। अरे तो हम घर में रही थे का मतलब घरा हरदम थोड़ी बैठा रही था। नाहीं बतावत रहन हम कि झगड़ा बवाल ना हुआ है। नाहीं तो तू हमसे बताओ, ई बात बताओ भाई हमसे। कुछ कहे तू का तो हमें जुड़ता बताओ कि भैया हमें ये कही थी, उनका तो हम भद्दरा उतार दिया। तो भैया इतना ना मना बढ़े के चाही। अब हमसे जब नाहीं बतावत रही तो हमें का पता कि दुलहिन बहुरिया है तो दुलहिन बहुरिया नाहीं तो रहे चाहत है उन्हें। अब्बे हम मार के उनका दिया, अब्बे कथरी करे दी। परी वल्ली ही खटिया पे हैं, जाओ लियो खबर। खटिया बोलली? तब का? और तू का हमार भगाए दी? भगाए दिन भैया, यहीं बैठे बरामदा में का करी? तू चलो खटिया पे, यहाँ चलो लेटो। चलो देखी थे का कहा था। मूड़े पे चढ़ाए रहो खाली बस। यह ए देवी जी, उठो तो। ये बताओ, बैठ जा। तोहार इतना हाथ बढ़ गवा, तू अम्मा के ऊपर हाथ उठावत हो? अम्मा के ऊपर हाथ उठान का? अम्मा काहे ऊपर हाथ उठाए? खाना दे आए रहो तो पकड़ के हाथ ऐंठ देउ, ढकेल देउ, गिर गया ना भैया, यही चोटाए गया ना, हथवा बड़ी दर्द करत है। आ जाओ दादा, ऐसा खाली पकड़त ना कि अम्मा चलो खाना खाई लियो। तो पकड़ा जात है कि ढकेला जात है? ये बताओ हमें, तू का पकड़े कवन जरूरी रहा भाई? गोहरा के कह देती कि चलो खाई लियो। अब्बा तू का गोहरा कि चलो खाई लियो, तो तू नहीं जाबो खाए? तो खाए जाबे तो मारे तू का कवन जरूरी है भाई? तू हाथ उठावत हो। अम्मा तार झूठे नहीं मरबे नहीं किया नहीं। नहीं ढकेली सी रे। कब हम तुमका ढकेल देन, खाली छुएल भर रहा है। छुई रहा कि ढकेले रहा? ढकेल रहा है जब ज्यादा खाए लग। तो तू का छुए कवन जरूरी है दादा? तू गोहराए लिया करो, तोहरन के करकट से तो हम परेशान होन जाइत है एकदम। तो अपने अम्मा खाली सुनो। अम्मा का सुनबे? अब भाई अम्मा कहें कि तू खटिया पे लेटी हो, उन्हें भगाए दियो खटिया पे की। अरे तो का करी, खटिया खाली देखेन तो वल गए। तो इन्हें भगाए के खाली करवायो है। ये रहा। तो भैया देखबे कि हम बरामदा में बैठी रहन, हमार घर में जगह अब नाहीं रहेगा। ये झगड़ा भिड़ावत ही, जान नहीं पावत हो तू। हाँ, हम नहीं जान पाए, तू ज्ञानी ही, अब कि तो ये ज्ञानी ही, हम तो बौड़हा है ये। तू नाहीं जान पावत है, झगड़ा भिड़ावत ही कि दोनों मिलम हुआ है। ऐसे लटर लटर जबनिया चलावत है, देख लेव। चढ़ाए रहा मुड़े, बोले ना कुछ। देखो, तू चुपचाप रहा करो, अम्मा से एक शब्द ना बोला करो, ठीक है? चुपाई मार खाना दे दिया करो, खा लिया करो, ओकरे बाद में कुछ बोलो ना इनसे। तो हम कहाँ बोलते हैं ना? और ना बोलबो भाई तो हाथ गोड़ टूट जाए, बताए दी था पहले। देख ले भैया, कस पसरिया का कोनो काम धंधा नाई है। लेट है, उठ जाओ, तू ही उठ जाओ। और तो तोरे समनौ ना कहा थे कि उठ के बगली आए जाई। तो आदमी के सामने कौन सा रहा? मुड़वा बैठा के यहाँ रहा थी। अब लेटो आराम से, उ गए उठ के। अब कुछ कही तो हमसे बतायो। ठीक है भैया। हाँ, अब जाई थे दादा, करकच फिर ना किहो। नाहीं भैया, हम नाहीं करकच करी थे, दुल्हनिया करकच करते, ढकेल दी साथ तो कुल दर्द करत है। अच्छा। यहाँ ना कही कि तेल लगा के सार दिए। ठीक है दादा, हम कह दी थे तेल लगा के सार दिए अब, ठीक है? ठीक है। हाँ, ठीक। हे। का हुआ? तोसे एक ठो बात कही। कहो। अब तू गुस्साए जाबो। ना गुस्साबे। वैसे जात रहन ना, अब बाबूलाल के घरा खूब झगड़ा होत रहा। ई का है? पता ना ई कान का है, ओके अम्मा खराब ही बहुत। के के? बाबूलाल का। पतोहिया से अपने लड़ा करत ही। तो ओके अम्मा नाहीं खराब ही। हाँ। ओके मेहररुआ खराब ही। बा? बे का? नखड़ही ही, नखड़ही। के? ओकरे अम्मा। ओके अम्मा नाहीं नखड़ही। ओके मेहररुआ सतावत ही। जान नाहीं पायो, हमार बूढ़ा नाहीं, नाहीं हमरे जेरा कैसे अटकी रहती वनहू। तहार दिमाग खराब है, हमरे अम्मा की हिमेर कहा थी। अरे दादा जी के अटकी रहती ऐसे। अटकी रहती, बता। रोज लड़ाई झगड़ा होत। चली जा, मूड ना खराब करो, ठीक है? हाँ, हम जानत रहन तोहार मूड खराबे होई। हाँ। आइ परपंच करत ही हियाँ। गौवा भरे में तू इहे करते ही हो। का गौवा भरे में करी थे? तुहीं से तो बताई थे और कुछ बतावे गए हैं? हम आज तक नाहीं जान पाएन कि के के मेहरारू नीक ही, के के मेहरारू खराब ही। अब तू दुनिया क खबर रखत हो। अबे बतावत हो कि वो बेकार ही, नीक ही। अब बतिया परा तब कहन। तब कहन। उन्हों गलतियाँ रहत हो, वैसे थोड़ी होइ जात है। हाँ, तो दोनों जन का हुए, लेकिन उनके अम्मा ना हमेशा लड़ा करत ही। हाँ, खनवा खाए रहे हो? नाही, चलो चटनी पीस दो तब खाई थे, वैसे नाही नीक लागत। चलो पीस दी, चलो। चलो। खाए लो, अभी बर्तन वर्तन माजे खाए हम। चलो पिसवाई थे, चलो। अम्मा। का हो दुलहिन? अच्छा, वो दिना काहे झूठे बोल दी, हाँ? ए, बोल दे, हाँ। बोल दे, और हाँ, गोड़ा पिरात है? पिरात है, डबोर दे। डबोर दे। ऐसे सेवा सत्कार करा करो, तब काहे हम चिल्लाई, चिल्लवावत बहुत किनारे नाहीं लागत हो, तब मैं बोले के परत है। अच्छा, वो सब बात छोड़ो, चटानी कहाँ रहा? लाओ, हाँ, ये डबोर हथवा दर्द करत है। लाओ, तब डबोर दे। हाँ, डबोर दे। लाओ। आय रे दादा, फिर डबोटियो, अरे, टूट गया हथवा। अरे, अब पिरात रहा तब डबोटी थन। तू डारी हथवा फिर से। अरे अम्मा, अब तू कहा थे चटाई गए तब डबोटी थन, कौन अम्मन हम गलत कइ दिहन? मने वसन आए तो हमर दुश्मनी निकालत ही। जाओ दादा, तार गोड़ो हाथ ना डबोटे लायक है। का भवा काकी? का हो, यहाँ तो इतना चटाई गए ना, वसन आए तो हमर दुश्मनी निकालत ही, डबोर दिन हथवा दई के। अरे जाओ काकी, तब से वहीं से देखी थे बेचारी दबौते ही हाथ गोड़। तू बहुत बिलगात है तू है, जेकर पिरात है जेहन जानत है। अब इनका गोड़ हाथ दबोर। तू आई हो हमरे घर के लिए, आओ छाटे जाओ यहाँ से। ए, बुढ़िया तो केहू ना जिए दी। तू कान कैसे इनके साथे रहत ही दादा? का करे, बहुत सासत करत ही। अच्छा, जाओ अपने घर, ज्यादा न्याव ना छाटो यहाँ। अब्बे आए, दबाइए ना करो, काम करो, दबाइए ना अब्बे आए जइहें तब पंचायत करिहें। मने पहले से पिरात रहा और वसन आए तो ये हमर दुश्मनी निकारत है, हथवा कस के डबोर दिन टूट गवा। टूट गए हो तो रही ना पौती, ठीक? दर्द होते छुई ना जात है। भागो बहिनी, तोहरे घरे आओ। अच्छा, जाओ अपन घर के रास्ता देखो, ना आवा करो हमरे घरे। अन्ना झुठाई काहे बोलत है अम्मा तू? झुठाई बोली थे, वसन आए तो ये बहाना तूरी हथवा, हथवा तूरे के रहत है। ना, उनसे ना जाए, उसे 72 लगावे। गोड़वा तूर दे, कौन जरूरत है, हमें कहा कहीं है। अब आज के बाद हमार गोड़ हाथ ना डबोटियो। ठीक है, और का ना डबोटियो। यही बहाना तू तूर के लूल लंगड़ कइके बैठाई देबो। हाँ, तो हम जाए थे चौका बर्तन। हाँ, तो जाओ करो, बैठी ना रहा है हमारे मुड़वारी। उनके सेवा सत्कार कइ दियो। यही मेरे सेवा करे के चाहे, अब ज्यादा लटर लटर जबनिया ना चलाओ। बाबूलाल। का हाल है खदेरू भाई? ठीक है, अपने बताओ। बढ़िया है। बहिरवे रहा तो कब्बो घरो के हाल सनियस ले लिया करो। का भयो घरा? तहार मेहररुआ यार, तोहरे अम्मा के यहाँ मारत पीटत ही। के कहत रहा भाई? मलकिन हमरे गइन ना, देख के आइन ही हो। देख के आइन ही? बतावत रही? तब? कब के बात हो? अरे अब्बे मुश्किल से भवा आधा एक घंटा, तू रहते ना आए हो बराबर घरे। का करे यार, दौड़ के कहूँ यहार कहूँ वहार, दुनिया भर के तो काम रहत है यार। हम इनसे दोनों जन से बहुत परेशान होन जाइत है यार। घरे पहुँची, अब मलकिनिया बताई, अम्मा गरियाइन, हम ये कहिन ही, वो कहिन ही, अब अम्मा के लगे जाओ, तोहार मेहरुआ गटई दबाए रहे, तोहार मेहरुआ ये कहे से, वो कहे से, हम बहुत परेशान होन जाइत है भाई। वैसे अम्मा तहार सुतार आदमी है भैया। अब वह ना, का? वह ना झगड़ा लड़ाई करिहैं, तोरे मेहरुआ गलती होई अम्मा। काव कही भैया, जब हम अखिया से नाई देखी थे तो अम्मा गलती धरी कि मेहरुआ गलती धरी? तो अखिया से देखो, ओका ताड़ो। अब ना होए तो आपन दिमाग लगाओ कि भाई ओका पकड़े कौन मेर के है। का बताई यार, हम बहुत परेशान हन खदेरू भाई। हाँ, अब कहे के मतलब दही जाम गए ओका मठबो तब्बे मक्सा और घी। वो तो सही है बाबू, हाँ सही बात है तोहार, लेकिन हम परेशान हन यार, कौनो हमें दिमाग बताओ भाई, हम का करी यार, इनके दोनों जन के पीछे बहुत परेशान होन जाइत। अब जैसे हम तो कह रहे हैं कि ना हो कैमरा लगवाई दो घर। अरे भाई, तुहूँ जवन बात करत हो, वैसे हमार अम्मा, वैसे हमार मेहरारू, दोनों जनी मिलके वो कैमरवा बेच के खाए ले हैं। कैमरवा बतइबे न करो ना, छोट वाला कैमरा लगाओ, ये सब जानी न पावे। अरे, इतनी खतरनाक ही दोनों जनी। एक ठो मोबाइल बाबू फूट गए रहा, सोचे ना रुपया पैसा हो जाए, ओका बनवाए लिया। आवा रहा गौवा में यहाँ वो, का कहते, बुढ़िया के बार बेचे वाला यार। हाँ। अब पलेटा उलेटा बेचत रहा। तो मोबाइल अब ओका मोबाइलिया उठाए के दे देनी, वैसे एक ठो पलेटा इतना बड़ा ले लिहनी बाबू। अब वही में हाँ, दोनों जनी सास पतोह मार अगाधी जात ही कि हम तो उसे जग जीत लिहन बाबू, ओका लूट लिहन। सही कहा तो बाबू, लेकिन दिमाग लगाओ अपने हिसाब से। नहीं तो आगे चल के दिक्कत होइ जाई। दिमाग लगावे परी भाई। कहाँ जात रहे? अरे जात रहे ना मुहे बगिया में यहाँ। जाओ, जाओ, घूम आओ। अरे हाँ, आदमी बहुत बैठा। लइटिया ना है ना तो गरम लागत। हाँ, एक पाए तो हमहू बहरवा ज्यादा रहित है यार। अरे दादा, मेहरारू ना आतम बादे ले आवा है, हर घड़ी कनपटी कट्टा ताने रहत ही, तनी सब बात नाई बर्दाश्त करत ही। का होइ गया अम्मा, का बड़बड़ात ही? का बड़बड़ाई थे? मेहरारू लाए हो कि आतंकवादी ले आए है? ई का होइ गया हथवा में है तोहरे? हथवा तूर देसी मार के। हथवा तूर देसी? त? ई का है दादा, तोहरन के हम यही से परेशान हन, कब्बो हथवा तूर दी, गोड़वा तूर दी, का करी? का होइ गवा, देखी तो। दर्द करत है, ना छू भैया, बहुत पिरात है। आखिर काहे हथवा तूर दिहिसु? का बताई दी भैया, काहे मारिस? वही दिना जौन शिकायतिया कई दिहन रहा, हाँ। वही कतिर सिनवा पे यहाँ लतवा धई के हाथा पकड़ के ऐंठ दिस, चर्र दे टूट गा है। ई मेहरारू तो हमें लागत है जिए ना दिए अम्मा, हम बहुत परेशान हन। एक काम करो, चलो प्लास्टर बना। अरे ना, छुए ना। छुओ ना भैया, बहुत दर्द करत है। चलो प्लास्टर बनवा ले, चलो। प्लास्टर रहे दो, ना बंधवाए। तो मने वैसे ठिकाई जाई। प्लास्टर बंधवाइबो फिर से तूर दियो के है, काम है। तोहे तो कुछ बोले के ना है वका। अरे भाई, अब का करी, ले जाई बंदूक दाग दी वका। का करे को वका दागबो, हमहिन का दाग दियो। अब तू अम्मा एक काम करो, उठो चलो, हम तोहार दर्द दवाई करवाई। ठीक है, ओकरे बाद में आप लौट के आए थे तो उनका हम भद्दरा उतारब अब्बे। हिजर पूत रह के रुपया तोहरे फालतू है, कौन मेर कमात हो हमहिन जानित है। और प्लास्टर व्लास्टर ना बंधाओ, तेल वेल लगाए ठिकाए जाए। अरे दादा, तेल लगाए ठिकाए जाए, तू अपने डॉक्टर बनी हो घरा। नहीं रहे तो ज्यादा पैसा फालतू नहीं खर्चा करे के, आराम आए जी धीरे धीरे। तब ऐसे लटकाए घूमो। लटकाए रहे तो का करब? एक काम करो, तू ऐसे बिल्कुल बोलबे ना करो। ना बोलब भैया, हम बिल्कुल बोलब बंद कर देब, छोड़ देब, बोल करबे ना करब। हाँ, तू का खाना पानी अपना जाए के निकाल के खाए लियो, खाए खाए तो, और नहीं तो उसे मतलब ना रखियो। दहिजरी पूत ने के खनवा कौन मेर खाए जो हमार हाथ टूटा है? चिम्मच से खायो, बाएं हाथ से दादा, ठीक है? ठीक है, खनवा अपना निकाल दिया करो, का अब तो फिर से चिल्लाई। अब हम ही साड़ी वाड़ी पहन के घरे बैठ जाई, हम ही खाना निकाल के तब खवाई। तो मूड़ पे चढ़ाए हो तब क्या खवाई भैया? वका का भाई फिर कनपटिया बंदूक तानी। हम बहुत परेशान होन जाइत है। गाँव गढ़ी में जहाँ निकरो, जहाँ बेइज्जत हो कि भैया तोहार मेहरुआ, तोहार अम्मा लड़ा थी। भैया तो तनी टाटा करो, कुछ कहते ना है, मूड़े बैठाए हो तब का कही आओ। अच्छा ठीक है, हम जाइत है, उन्हें डांटब, ठीक है? और ठीक है, ना, चलो जाओ। तोहार हम दवाइया करवा लें। ना, हमार ठीक आई जा, तेल वेल लगाई लेबे, ठीक आई जी। अरे तू अपने डॉक्टराइन भई ही हुआ। अब मजा आई जब हुरी जइहैं कायदे में है तब। अब जाए थे आराम से टहरी थे बरामदा में है। ए, हियाँ आओ। का हुआ? का करे जात? जा रहन बर्तन माजे। ये बताओ तोहार कितना हाथ बढ़ा है, आय? कितना बढ़ा है, का होई गवा? अम्मा के तू पकड़ हथवा काहे तूर देहो? काहे तूर देहो? अरे दादा, अम्मा का हाथ खाली डबोटे हम तूरे ना आए। तोहार खूब हाथ बढ़ा, खूब हाथ बढ़ा। का हाथ बढ़ा है, कहूँ हम झूठ बोली था? झूठ नाहीं बोलत ही, उनका हथवा तूर देहो, मैं ऐसे क्या बैठी ही वैसी। और अम्मा झूठी नहीं, ठीक है? हाँ अम्मा हमार झूठी नहीं, तू सही। अगर तुका नाहीं विश्वास है तो खदियारू दुल्हन से पूछ लियो। खदियारू दुल्हन नहीं बताई नहीं भाई, हम आवत रहन रास्ता में खदियारू हमसे मिले, कहिन कि बताओ तोहार मेहरुआ तोहरे अम्मा कितना काहे सतावत ही हो? खदियारू का जाने, उनका दुल्हन देखनी अपने आँखी से, उनसे पूछा, वो तो झूठा तो है ही है कि हुआ है। मने उनके दुल्हन जानत ही और मैं नाहीं जानत हूँ, मैं हमसे वैसे कह दे। मैं नाहीं देखनी, उनका दुल्हन देखनी, उनसे पूछ लियो, मैं सच्चाई बताई है। अब उनके दुल्हनी के बुलाए तब सच्चाई हम पूछे, हाँ? हाँ, पूछ लियो, तब जान पाइबो अपने अम्मा करतूत की कौन मेर कहीं। ठीक है, तू जाओ, आपन काम करो तब बताई, जाओ, जाओ। दौड़ दौड़ के हम यहाँ करी, काम धंधा सब कइ दे बंद। दौड़ के खदेरू के मेहरारू से पूछी, खदेरू से पूछी, और कितना तोहरे दोनों जनी हियाँ मार के यहाँ रहो। हे काकी, सुनो। का है भैया? तोहार पतोहिया तुमका मारत ही? भागो भैया, मने वो हमें मार पाई, वो कह दिया, देखो, हमें देखो, एक झापड़ मार दे, तुरंते अंधरियाए जइहैं। अच्छा? ना, सुने में आवा रहा कि मारत पीटत ही। मारत ना ही भैया, हम झूठे नखरा बनाए रहे। नखरा? हाँ। तो झूठे काहे नखरा बनाए रहती? नखरा ये बनाए रहे भैया, वो हमें पसंद नाहीं है। हमरे मालिक कौन मेर कराए दिहन रहा, अब ऐसे नखरा बनाए रही थे कि ओका छोड़ दे, हम दूसर पतवा लावा चाहिए था। ओहो, कहे के मतलब राखे के तोहरे लड़कवा का। ओका जब पसंद ही तो तोहरे माने का। भागो भैया, तू ज्यादा ज्ञान ना बताओ हमें, तुसे ज्यादा ज्ञान हमरे अंदर है, ठीक है? बहुत गलत करत हो काकी, हमें गलत नाहीं करे थे, अपन ज्ञान तू अपने लगे रखो। अरे, हमें का करे? अरे राम। का भाव? मेहरारू के अपने आज ठहकाए दिहन दुइ चार झापड़। गलत किहो? गलत किहन? अपने तो कहत रहे यार कि हमरे मलकिनिया लड़त ही अम्मा से हमरे। कहत रहे, लेकिन हम गलतफहमी में रहे बाबू। काहे, का होई गवा? तहार अम्मा आज हमरे घर आई ना। हाँ। तो बतावत रही कि हम नखड़ा बनाए रहत रहे, ओके शादी करवावे के दूसर। केका? तहार। हमार दूसर शादी करवावे के? हाँ, यही से ना नखड़ा बनाए रहत रही। हाँ। हाँ। तो ये नखड़ा करत? नखड़ा करत ही कि उ छोड़ छाड़ चली जाए। हाँ। ओकरे बाद में यहाँ बस तुमका खातिर दूसर मेहरारू ले आवे। अरे यार, हमार अम्मा ये अहमियत ही, हमें पता नाहीं रहा भाई, कसम से बताई थे, अपने अम्मा के चक्कर में यहाँ ना अपने मेहरारू का हम कुल गत कई डारेन। हमहू तो नाहीं भरोसा होत रहा बाबू, तब्बे तो तुमसे कहा रहा कि तहार अम्मा बहुत नीक ही। अरे अब यार बताओ, ऐसे तुसे कहिन साफो साफ कि हम नखड़ा किया रहे? ऐसे बताइन हुए। हाँ। हाँ। कि दूसर बियाह करवावे के चक्कर में। साफे कहि दिहिन। खदेरू भाई, अगर ऐसन बात है तो अब यार मैं महतारी हूँ, उन्हों नाहीं छोड़ सकित। अब मेहरारू हमार भाई बहुत ठीक ठाक ही, ठीक है, वहू नाहीं छोड़ सकित है। अब हमें कौनो दिमाग बताओ, हम करी का यार? छोड़ नाहीं सकत हो तो धमकी दे सकत हो। कैस धमकी हो? समझो? हाँ भाई, ई तो बात तू सही कहि दिहो यार। बस उहे कहि डारो। हाँ। सांपो मर जाए, लठियो बच जाए। खदेरू भाई, अब जाई थे वह करब, ठीक है? अब जब ना समझ में आई तो भाई वैसे कहि दिए पड़ी। तब समझदार होत ना बाबू। हाँ, तब ठीक है, जाई थे, हाँ? ठीक, ठीक, जाओ। हाँ, और जैसे कौनो काम लाग भाई तो तई भर चला आए, तुहूँ दुइ बात बोल दियो, समझाए दियो। अरे भैया, तू पहले बोलो, ना समझ में आई तो हम तो हइये हैं। ठीक है, ठीक। त हम्मे का कहबे रे, तोर नैहर सही है, ना तहार बपोए सही, ना तहार महतरिये सही, ना तहार बहिनिये सही, हम्मे काहे के मरत ही तै? बहुत लायकदार हैं तोरे घरा वाले, एक्को सामान दहेज मा नाई दीन ही। देखो अम्मा, हाँ। जौन कहे को तौन हम्मे का, हमरे नैहर वालन का ना कहता। बैठा, इधर बैठो तो बताई। अब बताओ का कहत हो? कहूँ तो हम नैहर के बारे में नहीं जानित हन। हमरे नैहर के बारे में का जानत हो तू? हमरे नैहर वाले चढ़बे, चढ़बे हमरे नैहर वाले। ठीक है, छोड़ दियो। हाँ, गटइया दबाई दो, हमरे नैहर वाले चढ़बो तो। ओ भैया, ओ तेरे दादा, आय रे दादा, मार डारिस, दबाई दिस गटइया हमार, मर गेन बाप। का होइ गया अम्मा? तै नाई देखत है, पटके ही हम्मे। अच्छा, उठ के बैठो, उठाओ, उठाओ, उठाओ। बहुत कलाकार। का कलाकार है हम? का भवा रहा? तू नाई देखत हो का भवा, पटके रही हम्मे। अरे वो तुहका पटके रही कि तू ओके गटइया पकड़ छाने रही? हाय रे दादा, अब्बे यही लेटाए रही, मारे हम्मे ओलारे रही, और कहा तो गटइया छाने रहन। वाह रे अम्मा, तोहरे खूब कला। का कला है हमरे अंदर, बताओ का कला है? हम वहीं से लुकाए तब ना दवलिया लगा से देखी थे भाई। तो का देखो? तू ओके सासुर नैहर सब यक्की हडारत हो। ठीक है? वो गिराई गिराई मारत ही हमें तब ना कही। कहाँ तुहका वो गिराए मारत ही? तो का, अब का देखे है बताओ? अब वही देखे ना, वो ओके हम एक एक बतिया सुनेन है, तोहरो सुनेन है। अब आए रे जब तोके नैहर सासुर नैहर बताऊ तोहार जानी तब ना कही। तो का लेके आए हो दहेजवा में, तो नाहीं कही? तब दहेजवा के चक्कर में यहाँ तू ई सब बवाल किहा ही। तब ऐसे मरिहे हमें तो करब बवाल। तुहका उ मारिस नाई है, उ बैठी रही, जब तुहका कहिस कि हाँ, तोहार नैहरवा के हम नाई जाई, तब ओके पकड़ गटई छान लिहो है। हाँ, तो मेहरवे वाली कहबो। मेहरवा वाली ना कहबो, एक बात बताई दी अम्मा। हाँ। अगर मेहरुआ हमार बेकार ही ना, तो एक काम करो, जाई थे बाजार और दूसर लोटा थारी खरीदे लाई थे भाई। ये का है? अंते तू बनाओ, खाओ, अंते रहो, सुकून में रहो, ना मेहरारू के साथे हमरे रहबो, ना लड़ाई झगड़ा। अंते काहे रही, हम नहीं जान पाई थे। अंते ना रहबो? नहीं। तो एक काम करो, हमरे दोनों मिला चला जाई थे परदेस। अब भाई तू आपन बनायो खायो, अकेले रहो, ना मेहरारू हमार रही, ना तू का झगड़ा करे के रही। काहे परदेस चला जाबो, यही रहो। अरे यह कैसे रहा भाई, दोनों जनी रोज नौटंकी के रहती, ओकरे ऊपर रोज रोज तू लक्षण लगावत कि मने बताओ यस करत ही, वस करत ही, ना कहियो तू का मारे, ना पीटे, ना कुछ, और तू झूठा बस नौटंकी के रहती। हाँ, नौटंकी करी था, अब कही थे। तब नौटंकी करत ही तो एक काम करो, तू आपन आप बनाओ खावे सी, और हमरे दोनों जने जाए। का करे भैया, नौटंकी करत रहा ना, हमें दुल्हनिया पसंद नाहीं रही। आखिर दुल्हनिया तुहका नाहीं पसंद ही तो दुल्हनिया के सथवा तुहका रहे का कि हमें रहे का? ऊ तो बतिया ठीक है, लेकिन एक्के में बनाओ खाओ, कहूँ ना जाओ, अब ना कहबे कुछ। नौटंकी फिर करबो तो भाई कहाँ ठिकाई? ना करबे भैया नौटंकी अब। आज से तो कुछ ना कहबो? कुछ ना कहबे। हम सुन ना पाई भाई। ना सुन पाइबा। नाहीं जुरते बेग उठाइब आपन, ओका पकड़ब हाथ और लइके चल दिया। ना बेग ओग ना उठावे के, अब नौटंकी ना करबे। यहीं कमाओ खाओ, यहीं रहो। गाँव गढ़ी पूरा हमसे कहि डारिस कि बताओ ऐसे ऐसे तोरे घरे होत है, हम पूरे गाँव गढ़ी में यहाँ बेइज्जत होन जाइत है। का करी भैया, गुस्सा लागत रहा तब डांट दियत रहन। डांट ना, कहे मतलब हमरे ही है भाई, देखो शादी ब्याह हमसे भवा है, जिंदगी हम्मे साथे काटे के है। ठीक है, तुम्हें पसंद है तो हमहू कौनो दिक्कत ना है, रहो अपन करो खाओ, परदेस ना जाओ, अब ना कुछ कहबे। ठीक है, तो अब जाओ दोनों जनी आराम से मिलजुल के हर काम करो। दुल्हन।